का रे चुरकुटिया, बाहर निकल बताई। हम लठिया डाल दे। ए लड़के, या सुन, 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 सुन। का बा प्रधान जी? तोहरे नाव कॉलोनी आई है और आधार कार्ड लेता आया और अंगूठा लगा दिया। कै बजे आवे का है? 10 बजे आया, ब्लॉक खुले। और संतोष भाई, का हाल चाल है? बढ़िया मालिक। ठीक है। जी, जी, जी। कॉलोनिया वॉलोनिया का हाल चाल है? सेक्रेटरी साहब, नमस्कार। नमस्कार, नमस्कार। अरे सेक्रेटरी साहब, जौन कॉलोनिया भरी रही है हमें दादा के नाम, हाँ। कहीं आई है कि नहीं? केके नाव रही? पलटू के नाम से रही। का तो चिरकुट प्रधान कटवा दे हैं। कटवा दे हैं? और का? तो यार दादा से बताओ एक बार। हाँ, बता दे, वो कट गए। चिरकुट प्रधान हमार कॉलोनी कटवाए दे हैं। ये सार पर संतापी है। चलिए दादा से बताई। का जानी आ गया, चली गए। भाई, कहाँ चली गए भैंसिया? दादा हो। हाँ। वो जौन कॉलोनी आई रहे ना तोरे नाम, हाँ, हाँ। ओका चिरकुट प्रधान जौन है कटवाए दे हैं। तो तुका कैसे पता लाग? हम पुले बैठा रहे हैं, हाँ। तो सेक्रेटरी आवत रहे हैं। अच्छा, अच्छा। तो राम जोहार हमार भवा तो बताए हैं। चला फिर उनसे मिली तो। कहाँ होइहैं? वही मशीनिया पे गाँड़ पटकत होइहैं, और कहाँ होइहैं? आओ देखी तो। चला देखी। चलो। वही तो वहीं जाना हुआ। हाँ, वही तो वहीं आओ, वही तो आओ, वहीं। आओ, आओ। चला, चला, उनसे मिली तो बताइए। का रे चुरकुटिया, बाहर निकल बताई, बाहर निकल। का रे चुरकुटिया, काहे हमार कॉलोनिया कटवा दे? यही ताई तोरे आगे पीछे रही ने, यही कॉलोनिया कटवावे ताई। अरे, जब तू हमार कटवा दिया, तो तू गौना वालन के का चितौबा? तू अपने मतलब गांठ्या, जब से प्रधान होइ गयो, वही होटल, वही पौआ, वही ठेका। जब ताई प्रधान नहीं भए रही, तब ताई आगे पीछे, आगे पीछे, ले लिया, लिया, पिया खा, लिया, पिया खा। गाँव भरे के ताई का। अब अंग्रेजी भया है। प्रधान होइ गई तो केहू कॉलोनी कटवा दे, केहू का नद्दा खोदा दे। ई तो कौन तरीका है कि चुनाव आवे दिया तो तोहार जमानत जब्त करवा के, तोहार जितना मड़हा कुरिया सब सारे बुलडोजर से चलवा दिया। केहू का कॉलोनी कटवा दे, केहू का कुछ कटवा दे, प्रधान बनी है। दादा हो। हाँ। कहत रहे अबकी चुनाव में ना प्रधानी के, तोहे मरवावे कहत रहे। कहो, हमके मरवावे कहत रहे तू? कहो ना ससुर, कहत रहा नहीं कॉलोनी कटवा दिया। ससुर उसुर न बना, नहीं तोरे मुँह में लठिया डाल दिया भैया, का जान गया तू। मैं कहा दुपुर दुपुर के वही में कॉलोनी धरे है का? चला यार, कुछ दिहा चाहे ना दिहा, रहबे तोरे सथवे।